हाँ, जा अपना धान ओसावा जा। खोइया तो ये लम्बा लम्बा चावल, और ये नहीं कि चावल बिना चावल का पेट ना भरला। हम तो चट्ठ रोटी नहीं मसक के हट जा पर। माई नहीं तो अब ओसा देला, कर देला। आइले चिकन की पतोह लइके आइलिन घरे में सुतइया। हमहू 4 साल से ये घरे में रगड़त रगड़त गाय दे मतलब खिजाई गइली। अब इनका करवावा करे। हम अपन छेड़ बकरी जियले चलब, नने के आज बकरी पालब ना, नने के बियाइल में बच्चा देले बा। अगर एके ना हम दूध पियाइब ना, एके हम चराइब भी नहीं, तो हमरे दिन रात के के बा? बेटवा नालायक, बेटवा 1 रुपया देता ना कमा के। और ए नने के दीदी हम उठत बाई, बैठत बाई, और चली मन के धान ओसाई, ना कुछ करब, ना धान ओसाइब, ना कुछ करब, अपन गुरची मनी के लेके करे। वो आऊ है, आई गई जोहरा। आऊ है, बकरी के बच्चा खिलावा। तो का करी, आदमी के बच्चा कहाँ से, पिल्ला पिल्ली के बच्चा खिलाई का? ई ना जानलू है कि अब लगा, ओसावा के धान बाटे। तो जा तू ना ओसा ले, 4 साल से ओसौता बाई, धरता बाई, करता बाई। अब ए साल तू करा ना, तोहरो तनी गर्दा लगा ना कि हमही कुल करी। हम तो गए एक दैया को ओसाई के आए हैं। हाँ? तो जा ओसावा, ओसवावा, हमसे ना मतलब, चाहे तू ओसावा, चाहे तार बूढ़ा ओसावा, चाहे जी ओसावा, हमसे ना मतलब। हम तो गए एक रहा थोड़ का मटिया सटिया कुल ओसाई के आए हैं। अब चाहे तो हम ओसवा ले। हम ना ओसवाइब, जितना हमरे ताकत रहे उतना कर चुकली। गइली उतना गोबर रहला फेंकली, कोवा नौली, बकरी के बच्चा पकड़ के पियावत हईला। कुल तो करत है, तू का करत हऊ? तोरे जंगरे में ना है। ना पिया ले। का जानी के ना पिए, जा अपन तू कर, हम अपन नैहर से लियाले छेड़ बकरी हमने देखा। तो वो के जैसे दिन भर, दिन रात ओकरे पाछे लगल रहा। बकरिया के नीदी उठत है, बकरिया के नीदी बैठत बाई, और के हमरे बाटे, और के के बाटे करी धरी, त जा तुन खवैया तोहरे लोगन के बायन, त हम ई करब का होई, ना करब। तोहरे ना है, तोहरे और आ गयन का खवैया। ज्यादा रे मत बोलो, तोहर दा तो तू बांट देबू का, हमरे राय मत रहा। फालतू जिन बोल। इतना इतना ओढ़ावत ताऊ, उठावल तो दोनों टाइम इतना इतना भात। बकवास तान जिन बतियाऊ। बकवास, हाँ, सच बोला तो बकवासा लगाला। सच बतिया सबके करुआ लगाला। चली बूढ़ा के लगे। जा तू काहे बूढ़ा के लगे? जा। निहाल कह दे है ना। जा बूढ़ा के देखा, बूढ़ा का उखाड़ ले ली। बूढ़ा का मन डर का कि बूढ़ा का कमाई खात है, कि बूढ़ा का भतार हम कमा के देत ह। चला, चला। ना जाब। चला बूढ़ा के लगवा। तू चला, हम आइब ना, काम तोप गिरल हम ना आइब, का के डरात है तोरा बूढ़ा के? बहुत आर बूढ़ा दुआ खाई करनी, देख लेब हम बूढ़ा के, जा। चला ठीक है। जा, जा करे देख ले। चला था, जा। बूढ़ा से कह दे, बूढ़ा, ए ना आवत रहा है, धान पियो था ओसवा, हमहू ना ओसवा। जी ना ओसवा, खाबू तू तोरे भतारे के चाला चक्का के चक्का चाउर। हम पागल तोके समझ में आवत है? सरवा के 4 साल जब से बियाह के अइली, यही जब धान का खेती होई, गेहूं का खेती होई, कुल चला हमई करा, चला सीमा करा, सीमा खात हईन। और इनके जंगरे में आग लगल, घुन लगल, साड़ी ने सन पलाई लईन, हमई करी, कौआ खाए भर के मांस ना रह गल, जिंदगी भर हम खटी, खटत हईले, देख ले बुढ़िया का उखाड़ लेला छिनरी। हर जगह को में डर का, दू आँखी कच्चो दी। ज्यादा होई तो अखिया में और कोई फूट जाए अखिया ओकरा। बतावा, घरे का मेहरारू इतनी लापरवाही करत ही नहीं, बतावा, इतना महंगा केला, हैं, लिया के मड़ई में खोसले है, नाने के देखा हरामजादिन के, ई केला मड़ई में खोसे वाला चीज हो? अरे खाई गइल हो तू, ना खवात रहल, केहू पड़ोसी के दे देल हो तू, हैं? बप्पा रे बप्पा, हैं? इतनी लापरवाही, इतनी लापरवाही, हम का ई बतावा, का रे छोटकी? ई ना तहार मेहरारू था, कह जात हो साहब के, हाँ। झगड़ा करते हुए बकरी के बच्चा खिलावत है, पियावत है। अरे हम तो अपने मेहरारू से परेशान है, लिया केला मड़ई में खोसले हो। केला मड़ई में खोसा जाए, वो था बड़ेरी में खोसा, उससे हमसे का मतलब? लेकिन था ओसावा के हा, न चलिहन ओसात का, हमारा खइहैं का? नाही, ओसाइब काहे ना ओसइहैं? आता? हाँ? भेजत है को आखिर की चले ओसा ले? काहे ना ओसइहैं? ओसइहैं, बिल्कुल ओसइहैं। का ओसइहैं? हाँ? चला हम खुदा आवत है ओसाइब। चला। हाँ? चला हम तो चलत है ना। आ, ऊ कैसे, ओकरे हिम्मत कैसे हो कि न जाई? उनका हली हाँ? चोदा था कि ओथा हम न जाबा, हम न ओसाइब, हम न करब, हमारा खाथन का, हमका कि नाही तहार ना खाथन का, हमारा कुल खाथन का? नहीं, नहीं, चला ठीक हो, हम दिक्कत होत भाई, हमहू अपन चुप मार के बैठी। अरे नहीं भाई, सबकर खात हन की। तो बुढ़िया ओसावत है। अच्छा। बुढ़िया ओसावत बा, देवर बा बेचारा, उहो ओसावत बा। हाँ। दोनों जन लपट के ओसावत है, इनके माटी कूट के कहते, "अरे हम माटी कूटिन थोड़ुन जाबा कर।" काहे ना जइहैं? बड़का राजा के बिटिया है इनका, हाँ, बड़की जौन है, धन्ना से। कहा रे? वो चढ़ावत है, तू चढ़त है? ई ना, वो छोट है हो। तो छोटे का कपारे तोरे चढ़ के रही? कपारे पे हम चढ़े के ना कहत है। नहीं, जना तो वो मेहर, हम तो के भयो लौकत है ला। अरे, तू का बोलत है तू देखत है, तू ज्यादा बोलत है। देखा, हम सुना पहले। भयो, भयो मत रहा। भयो, हाँ, इतना प्रेम से आए, कॉलेज के है, बड़कू, बड़कू, का मतलब दीदी के, बड़कू? दीदी के कहे थे, चल के धान ओसा ले। अच्छा, धान ओसाही बदे कहले से ना? धान ओसावे वहाँ गरियौले से ना? हम पूछे थे, छेड़ बकरी, कोहरा पानी, कुल अरे, तो वही में कुल करा, छेड़ बकरी। धान शुरू करी तो कहे ना ओसइहैं, इनके गर्दा लगी। एन बहुत सुकुवार है। तू ना ओसैबू हो? हम तो चलत है, हम तो कहा चला। एन 9 बजे ले सूत के उठनी है, हम रात भर धान अब शुरू करी, हम चला, ठीक है। भैया की चाहन करी है। चला, अच्छा, चला, चला, हम चलते ही, चलत ही, हाँ, आवा। चला तू, हम आवत है अपन। हाँ, ई न करिया आई के धान सान गोलियवाई लेई, करवाई लेई, हाथे ना लागत। और चाउर कसे बदे भाते चाही चक्का का चक्का, माई लोगन के। हाँ, चक्का का चक्का भाते चाही, बतावा, जिंदगी भर हमरे पौरू खा के चले हम धान सरकार उड़ाई। तो हाँ? बूढ़ा। का देखा हो? हम उनसे कह के आए हैं, हम कहे कि चला ओसवा लो, कहत का है, हमारा खाइए। अरे लेके चफनी बाबू दिन और रात, तो कहाँ से करी है? फिर हम चफनल है, उन ना चफनल है। हाँ। का था? तो तोहरी के ना मराई कहीं कब, बेटउआ कहे जाई क्यों का? हाँ, तब का? हाँ। भाई, कहो तो हमारे नजर में दौड़ल भाई, उनसे अरे, छोटकी है। कागज बटोर, कागज बटोर। बटोरत है। ए माई। का? चप्पलवा उतार देले होता। कुछ खैले उले हई? का खाई? कहे के चाहे टाइम हो गया, तब सूत के आवत है ना, हम दशा दिखावे। हिरावे आवत है, सूत के। चल जाओ ना, कुछ खाए पी ले। अब आइल हऊ ना? हाँ। हम जाते वहू के भेजब। और दोनों जने मिल के ओसावत जा। हम ओसाई ना करब, ऐसे काहे ना ओसाई? हम तो रेडी है, इनका मेहरारू नाटक फाना ले है। अरे नाटक ना फान ले, हमारी है, देख ना। एन जौन हो, कहा था बुढ़िया तो बकरी उकरी तो करबा करी। बच्चा हो। बुढ़िया बदमाश सब केकर केकर लगे जाए चिपकी रहल है। मैं पूछा तो हाँ? के ना। बतिया अरे बापा रे, इतना माटी लगत हम ना। बेकार मुँहे के औरत हम ना देखे। हाँ? हम देख, हमारे आदमी के लेके बकरिया बच्चा भी आई हो ना। वो ओकर तोपा तापत हियो। हम एको अब कह ले तो जाई। का ना बोलत हऊ तू? कहाँ सुनी? लेके आई, फजीहत कैले हऊ। हम अपने आदमी के लेके ना सुतब। तो काहे ना ले जाके अंडा के ना सेवती बैठ के? हाँ, जा लेके अंडा के ना परोरा। कहाँ है तोहरा आदमी? हाँ। कहाँ था? कतौ रहरिया में होइए मुस्कियात। हाँ। तोहर आदमी यहाँ वहाँ जौन हो, जाए के टहरत हन। सुना। हाँ। बोलतन ना बोलतन, बस मुँह से मुस्कियाल, ऐसन बात बोलिहन ना कि बोली ना आई। अरे राम राम। अच्छा। तो आई ना काम करे कि लड़ाई आई हो, ये बतावा। हाँ, हम तो करता है, बाकी ना इनके मेहरारू को समझाओ ना, कैसन ठीक, हम जाते भेजते हैं। हाँ। ए माई, हम भेजती ओके। अरे, ई बड़ी आगे है, चुप, ई बड़ी नागिन हो। एके तू ना जानबा। अरे, नकुरा सिकोड़े, नकुरा सिकोड़े आवाला खाली। इनकर देखा, ए देखा बूढ़ा, करा खोआ, करवा ला अच्छे से, नहीं तो हम अपने नैहरे चल जाब, नैहरों में हमारे धान भाल करा ला। तू जा नैहरे से 10 बोरा ले ले, और खाए बदे के। का खाबू? हाँ। नैहर वास्ते। नहीं, 10 बोरा लेके आइए, वो अगर हमार आदमी अगर तो उहा जौन करत है, उहा खावे। चला। आदमी एक पेटवा में का निकाल के वो कस लो। ए माई, हम जाते हैं। जा भैया। हम जाते हो ना भेजी ला। जा। आवत हैं? तू जा अपन नहीं है। ठीक हो। जो निपटे को निपट लिया तू। जा, अच्छा। हाँ। रुका ला तो। हरदम जरनिए तो रहाला। भाई, हम जाना था, लेकिन अब का बताई हम? का हम ही खाई रे, सब पुरवा पछुआ का हवा पियला का? हाँ। काहे नहीं, जब दूसर का घरे का करब तो घरे कोई करवा ले तू, जाए दे तू, किचन बाद में करो। काहे नहीं, किचन पहले नहीं, हम करे किचन। अच्छा, रतिया के तो शुरू कले होती तो हम आऊ ना, हम आके उसबौले होई। तो जब ना हाथ बटवौले तो हमहू ना बटवाई। अब ये तो बात देख रही है, नाटक कर ली ना। तू तो रात के बुरा हाल मुस्किल ले आई। हाँ? ई तो रात भर ठेठरे लगा खड़ी रहे। लेके तो हई आई था, मैं बस कैसे लेके सुत्ता? अच्छा। बुढ़ा लेके सुत्ता? नहीं आवत हो। हाँ। सुन ले। हमार बुढ़ा, हमार आदमी इज्जतदार है, एक बार ना आवत। अरे राम राम। इज्जतदार है, कैसे तू हम घर बेटिया बटवा, हम ना इज्जतदार है, तो ऐसा ना, ना। हो गए। पर भतार इज्जतदार हो, हम सब रात भर सुरके हैं, हाँ। इतनी बार चला, वाला, बता, हम तो तोरे भतारे के चालू करा। ए, ना, ना, पापा, चालू करा। हाँ, चालू करा। चालू करा। हाँ। हाँ, चालू करा। हाँ, जा, ए बारी, तू जा, अपन गोरू चौका देखा, खाना पीना देखा। चला, ठीक है, ओसावा। हाँ, चला, उन्हों कहा जो हालत खराब कर दे। हाँ। हाँ, सब तो समझ में आई, तोर जवानी ढील होई। एक पंखा का हवा लगी, जब तोर जवानी एकदम पानी, देखबा ना, पानी पानी हो जाई है। बस देखा। खूब, खूब हरहरा। हाँ, खूब हरहरा। अच्छा, का तोहरा में आज ना, और तिलवा तिलवा ना हम है कि चलिए ना कुछ पीछे रही। हाँ? अरे। ये करे, मुँह में आग लगा, काहे ना बोलत है? का करी रे, हम तो काटत है, मुँह में काटी का? हाँ? बुढ़िया ना बोली, बुढ़िया चला के रोज तो गोदी ना चलवावे ना। बुढ़िया, बुढ़िया करे, बुढ़िया चला गोदी चलवावे का? वो कहा कि गोदी ना चलाई है, हम लोग कला पकड़ा जाओ। अरे, बड़ी रे, गोड़ बैठा करत है का रे? गोड़ बैठा कर जैसा पिटवाने हो, वैसा। होई कि अब कैसे होई? हे, रुक जा हो। हाँ, ये बंद करो, ये बंद करो उसे। ये बाला के रहल है, हलोरा के रहल तो परिपुरा में हर भतर लगला हिलावे, लगला हिलावे। चालू है। हाँ, हाँ। खाली हिलावे आवेला। ना, ऐसा नकली पाले का। हमारी कुछ एक मारे तो फाटी जाब जानो। ए, मेहरी के ढेर पीरा पड़ते तो काम मारो। हाँ। हाँ। मेहरी हो तो खइले बिना मर जाबो तो। हाँ। एकरे मेहरारू वाला होइ गइल। हाँ। बड़का मेहरारू वाला होइ गइल। अरे, तो गत के पौधे होते तो लंका मार लगाए थे, मेहरारू पाँच पाँच कपड़ा, मेहरारू के जरिए गद्दा दे छा हो जाए। हाँ, तो हो। ए माई के बटोर ले। बड़ा यार है। अरे मन बड़ा, बड़ा धान कुल गिरत। हाँ, चला। हाँ। चला, हम लोग करवा दे, मैं कहीं से ना करवा दे। बटोर, बटोर, अच्छा, छोटकी, जल्दी बटोर। ए, छोटकी। बटोर, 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 जल्दी कर। ये ना, का बटोरी? हाँ। घास पात कुल आवत है। गई रहू चाय बनवावे, दूधे के चाय बनवावे। अरे बेटा, ऐसे ना होता है। यही कुछ ऐसे ना, ऐसे। और सिखाए, तू बहाना कर। हाँ, ऐसे। हाँ, तू बदे का तू सिखावा, एक बदे हम सिखाई। हाँ। मेरे बदे नहीं कर तू। हाँ। हाँ, ये तो किताब दे, यहाँ रह, यहाँ। आरती उतारा की तरह यहाँ। उतारा आरती ही। अब नहीं। तोर जिंदगी निकलो। ज्यादा हमारे साथे घरे दुआरे का करो का? हम गोरची मानी देखा, वहाँ से मुँह बिना था करे, मुँह में आग लग जाएगी। लावा हो क्या? हाँ, आवा, आवा, साथ काम बतावा, खिलावा। अरे, ए माई जी, हम का जाई रे? छोड़, छोड़ता जाए दे। जाए दे। आवा तो हम बतावत है। हमारे ऊपर आज चढ़ा चलो कि ना? हे, मुजरी बउराई गई हम का रे? हाँ, तब का? हमारे ऊपर आज जवाई के देख ले, तो बाप बउरात है। काहे के ना? अपने आप के बहुत ही स्मार्ट समझत है। एन बाजा लगलन मेहरी के तरफ से। अरे ना। ना, हाँ, हाँ, मेहरी वाला एन हो गइला। जब इतना बड़ा रहला तो हमने शादी कर ली। काहे चुप रहा? ता चुप रहा, हमरे भतारे बिगाड़े जिन। तोर भतारे बिगाड़े, हमरे भतारे ना, तोर बड़ी भतारे वाली है। अगर गत के भतार पलटी बढ़ी तो ठीक है। हमार तो जवान गइला, तार पता न बुढ़ा गइला, कुछ होत होई कि ना होत होई ओसे। तो जाके देख ले, चेक कर ले बिना। नहीं, नहीं। ले ली, जो चेक करे, एक बार चेक कर ले। कट रही तो कैसे ना तो हाँ। संभाल के जो। हाँ। देखो, देखो क्या है? हाँ, काहे के ना? करे के घरे खाली आई नहीं यार। नौटंकी करम। हाँ। अरे देखा, नाटक मत फाना, हम चल जाते हैं। जो, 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 जो। हाँ, चल, चल। ले लेके चल, राजा से पहले लिखी ना, जो दिन हम सुन लेके, बड़ी भतारे वाली बन गई है यार, जरा सा आँखी देखला ना, एकर माई बाबू ये सिखा के भेजले है। अरे बहिनी, इतना रुआबेन के बा। तो कहा था। अरे कुछ पूछा जी। चला, देखा तो। चाय बनौले, पी के आवा। ये ना दोनों प्राणी के ना पूछब। ए, माइयों के ख्याल रखल करा। उन्होंने तो जब ना निकम्मा है, जब उन्होंने माई के ना ध्यान देतन, कम से कम तू तो ध्यान देतू। हम ना ध्यान ए, अपने गोराई पे खाली बैठे पिनाई बा, बस खाली। बस। तीन पाँच बतिया के गइल भतारे के लिए। अब जाए के रात भर चफन के सूती। रात भर चफन। अगर उन्होंने के मुतवा सुना तो मुतहु ना उठे। ऐसा करा ना। का कहा डरियौना के मुतह उठ जालेन। खानवा बंद कर दे, ऐसा ना, एक बेला खानवा ना बनाई, जौन बनाई ले ना बनाई, चाय बनौले, चला पी ले चाय, तू सब चल, जाए दे। चला। तो बनाइए तो समझ में, चल। चल।